गोरी तोर चुनरी बा लाल लाल रे, रोड पे चलेलू कमाल चाल रे। घरे हगा खाना दिख गा, तोहका देखात नहीं, हमरे ऊपर पानी फेंकत है। आवा ना दिख गा, तोहका देखत बाटी, आवा तू, आवा। ऊ सार हमका मेन मौका पे धोखा देस। अगर मिल जाई सरऊ का तो उनका छोड़ब ना। सर, टेंशन नहीं लीजिएगा। काहे टेंशन ना ले हो? यह साल दिवाली में पूरा शहर में बैनर लगवाए देही, अब अपनी होइ पाए। सही कहत हा सर। मेन टाइम धोखा देस सारा। चला ठीक है हो, बाद में फोन लगावत ही। हाँ, ठीक बाटे सर। मालिक, हम ये कह रहे थे, मालिक, हम ये कहत रहे कि यह बार दिवाली में अपन घर सजवही कि ना सजवही? हाँ, सजवबे। हाँ, सजवाई ले। हाँ मालिक, हमरो बहुत मन कहता है इस बार दिवाली के हमहू अपन घर सजवाई ले। मालिक, 2 महीने के एडवांस पैसा मिल जाए का? रहू, पैसा पेट भुगत का? अबे 2 महीने के पैसा दे रहे, फिर तोहका 2 महीने के एडवांस चाहे? सारे दिमाग खराब करे चला आवत है। भैया। अरे छोटू, तू? हाँ भैया। आज बड़ा सवेरे छुट्टी हो गई। हाँ भैया, आज शनिवार रहा ना। अच्छा छोटू। हाँ भैया। स्कूल में पढ़े में मन लागत कि नहीं लागत? हाँ भैया, एक बात बताई भैया। हाँ बोला। बताई दी भैया। हाँ बताओ, बताओ। वो जौन हमरे स्कूल में मैडम पढ़ाई आती ना, हाँ, हाँ। धन्नो मैडम जी, हाँ। हमको उनसे प्यार हो गया है। छोटू, मैडम यहाँ है और तुम यहाँ हो, ये सब नहीं हो पाएगा। हो ही पाए ना भैया, ऐसे आगे कुर्सी लगा के ऐसे चढ़ के ऐसे चुम्मा ले ले भाई। हट, बड़े भाई से ऐसी बात किया जाता है? भैया तोहन बोले रहा ना, हमका बड़वार भाई जी समझा करा, अपन दोस्त समझा करा। यही बताए है, ये सब दोस्ते के बताई जात है ना। छोटू, मैडम कैसे नहीं? भैया, मैडम गोर हईन और उनका गलवा और गोर बा। जाना भैया, आज मैडम ने हमका चॉकलेट दीन है। चॉकलेट? हाँ भैया। और जाना भैया, तो हम अपन बियाह कई लेता ना, हमरो लहान तहान लग जाते मैडम जी से। कई लेब, कई लेब यार। हाँ भैया, कई लेब। भैया हो। हाँ। ये दाई दिवाली के जाना, नया कपड़ा हमका खरीद दहा ना। अगले दिवाली जौन खरीदे रहा ना, फट गई बाटे। रहू, पैसा पेट भुगत का? अबे 2 महीने के पैसा दे रहे, फिर तोहका 2 महीने के एडवांस चाहे? हाँ छोटे, यह दिवाली तो सबसे महंगा कपड़ा खरीदब। काहे तोहरे भैया के पास बहुत ज्यादा पैसा बाटे। तू टेंशन मत ले, खाई पढ़ाई करे, हम थोड़ा बाहर घूम के आवत हई। ठीक भैया। कैसो देवा, हियाँ बैठा है, का हुआ, मालिक पास नाहीं गया का? गवा रहे भाई, लेकिन। लेकिन का? कुछ कौनो बात भो का? अगर कौनो बात भवा होई, बतावा हमका। भाई, मालिक से हम गोरे एडवांस पैसा मांगी दिवाली पे, पर मालिक हमका पैसा देहन नाई, बहुत बुरा भला बोलन। आज के बाद मालिक ऐसे कबो हमका बुरा भला नाई बोल रहे हैं, लेकिन हमार छोटका भैया जौन आए कपड़ा के लिए बहुत जिद किहे बाटे। भैया, हमरे पास एको रुपया नाई बाटे कि हम अपने छोटका भैया बिना कपड़ा खरीद सके। यही नाते मालिक पास गवा रहे। अच्छा, तू चिंता जिन करा, तू जा घरे, हम कुछ करत ही, ठीक है? टेंशन जिन ले, जा, जा तू घरे, हम ठीक है भैया। उहो का दिन रहा नंदू, खा पिए मस्त रहा, कौनो टेंशन नहीं। आज वो दिन याद आवत है। सही कहा था यार सोनू भाई। दोस्त, एक बात बोली? हाँ दोस्त, बोला। अरे यार, तोहरे खिए जौन नौकरवा कमवा करत रहा देवानंदवा। हाँ, बोला। ओका पैसवा नाहीं दिहा का? उ रोडिये बैठ के रोवत रहा। अरे यार, ओका हम ना 2 महीना पहले एडवांस दे चुका बे, फिर वो पैसा मांगत रहा। अरे यार, पहले से हमार मुड़वा खराब रहा, एक ना तो ओका दाढ़ फटकार दे। अरे यार, तोहका ऐसे नाहीं करे चाहत रहा, बेचारा बहुत गरीब है, अनाथ है, तोहरे सिवा के बा ओकरे, तोहरे खिए कामो तो करत है। हाँ, ठीक कहत है। चला ठीक है, हम चलते ही। चला ठीक है, आवत जात रहा। ठीक। हेलो, हाँ मालिक, आवत है। मालिक, बुलाएन का, कौनो काम रहा का? हाँ, हाँ, बुला दे, इधर आओ, इधर आओ। हाँ मालिक। अरे, अरे, ऊपर बैठ, ऊपर, ऊपर, कुर्सी बैठ, कुर्सी पे। अरे, आराम से, आराम से, आराम से, आराम से, आराम से। एडवांस ना है, हमरे तरफ से दीपावली के बोनस है, जाए के मिठाई उठाई ले ला, कपड़ा उपड़ा ले ला बढ़िया से। अरे मालिक, तू तो बहुत अच्छा है मालिक। अरे भोसड़ी के, आगे तो देख ले। मालिक, हमरे तरफ से हैप्पी दिवाली। हैप्पी दिवाली, हैप्पी दिवाली।